करा। दिमाग, अबे हमार दिमाग खराब कर दे। रहा दे, रहा दे, रहा दे। हमार घर ही खाली करे भाई का भाई, हमार घर खाली करे। ये हमका ढकेली सा। तैयार भए भैया कि ना आए बे? हाँ, बस हम होइ गए, संजय आवत, हाँ, आ जाए बस। कितनी देर लागे? बस ये भट्ठवा के लगा पहुँचे रहन, कहे ना आवत। चलो फिर आई जाए दे। ठीक। आई जाए दे। प्रताप, ए प्रताप, प्रताप। हाँ। आहा। ये। का भा हो, का बात ये बहुत यार दिक्कत है। हमरे नाना है ना, मामा यार हमरे उनका मार ठेल ओल देहन यार, पूछता ना है। तो? उहे फोन करे रहन यार, रोवे लागे। तो का करे का है? चलाओ चली यार, तनी रहबा सही रहे। हाँ। अम्मा? चला फिर। ए अम्मा! का बुला, आइए। जान ला, बहुत दिक्कत है यार। हमारे मामा निकल गई हैं, हम सब ना जानते। हाँ। आओ, बैठो। भैया, यहाँ पर आइए, अंदर मामी यहाँ पर लुटा। नहीं, कहीं तो चलता, हाँ। लेकिन उनका तो कहीं मामा था। उनका भी भरोसा। भैया सोवत हा का? आराम बा? हाँ, है आराम। हाँ। कुछ खाबे ओबे? नहीं, अबे खाए की इच्छा ना है ना। हाँ। ये बुखरवा उतर गया है। अरे राम। दवाइया दे हो भैया, उठाओ। हाँ, दवाइया दे है, आराम। आराम। डॉक्टर कहन होई गए। हाँ। माई। भैया। पतरकी आ रही, मार गरियावत रही, उठ हियां से। जब ऐसा चार होल तो ठंडी हो जाता है। नहीं। बुढ़ापा के रकम के गच की ही है नी, अबे बोलत यहाँ। बाबा आराम बा कि ना कुछ, पहले ही बताओ। हाँ भैया, आराम बा, तू ही ना होता तो भाई हम जाना तू सबे बाटे इतना। अबे हमारे ना बाबा, हमार सबके फर्ज हटे कि तुम का करबे करब, काहे न करबे? हाँ, लड़का ना है तो चिंता जिन करा। अबे बिट्टी हमरे आए ना है। आवत होइहैं। बाबा जेकरे लिए मर मिट्या, वो यार तोरे साथे। अरे भैया, इनके बरे हम का ना कि सब जाना तू तो भौजी तू। सब जानी तू। का बताई हम? खदिया छीटे? हाँ, छीट दिन, लगत है थोड़ के और लावे के पड़े। चला, होए जौन होए ना, ज्यादा छीटबे जर जाए। ये तो बाबू हैं? बाबू उन्हीं जौन लइके अथई जात हैं ना, उन्हीं घर नीक लागत है, दौड़ दौड़ उहीं जात, जौन सिखवत बाटी। अब इनका रोक देहा कि दुबारा जिन आवे, अब उन्हीं खिया नीक लागत है, उहीं रहइँ। नहीं, हम उन्हों के मूड़ी फोड़ी डालब और तोहरो फोड़ी डालब। इतना गुस्सा लागत है आज सबेरे से। हम का की नहीं मन? अब बनवत खियावत हम, घरे घरे पिचाल करत हैं, ये घूम घूम। इनका पेटे नहीं भरबे आवत है। ये परपंचवे तो नाश के बा पूरे घर के। हमार जीव भी आई गया। हाँ। जैसे बूढ़ा मर गया है, ऐसे एनहू मर गया, अपन फुर्सत पाए काम किरिया कई के। ये गुस्सा लागत ही है, अभी जान लिया। दिन भर बोलत रहत ही, कतौ जाए लागत टोकिहैं जरूर, मुँह चिरैया भर रहत ही। बूढ़ा खाए लेहन, हमहू खाए लेहन। हाँ? चला जा। पहले बताओ क्या है? ये घर है आगे। कब है ना? नमस्ते। बाबू कहाँ हैं भैया? बाबू, उन्हें हमको लगा था मनोज हाँ, किया भले था। और का हाल है? सब हाल बेकार है। का हुई? का भा नानक काहे ठेले है? के तोहका बताए देस यार? अरे का बतवाइन वाले ना है हमारा। कहाँ बाटेन, बुलाओ पहले बाबू, बाबू कहाँ हैं? उन्हीं खिया का बाटे, बुलावा उनका। उन्हीं खिया तो हर वैसे आग लगावत हाँ, घरे में फोरन डावत हाँ, और कुछ ना। चला बाबू के लगा। कभो ना कुछ कहन। आवा चला। आवा। एकले हम ना जाब हुआँ। जैसे बाप है ना, वैसे बिटियो बा। एक्कै खपरी दोनों जने नहवावा। जाए, अब वो नहीं देखी है। बाबा, तू अब ठीक हो जाओ, परेशान ना हो। हाँ बाबू। एक चीज है बाबा, गरियावत यहाँ हमारे सबसे ज्यादा। अरे तो जब नकिया पकड़ के अइंठत तब पता लागे कैसे गारी होत है। खा के दे तू, सेवा कर तू, का कर हमरे हियाँ? ये सब बाटे क्या? बहुत नाक आ गया भैया। चुप रहा, रोवा जिन, अब तो आ गया ही। चुप रहा बाबू, चुप रहा, जिन रोवा। हमका ढकेल देना। हम तो इन सब के लगत रहे ना, हमका तो बूढ़ बारा के मर गया भाई, तो हमने ना रहा अब जीवन चुप रहा, रोवा जिन, हम तोका अपने घरे लिया चलब, इनके से भरोसा ना है ना। चुप रहा। रोवा जिन, डांट नहीं पाया है, तोहार पूरा अधिकार है, पता नहीं के का अरे, कितना कही से, सदे नहीं किया, नहीं तो बनवाया। डेरान से तो और चढ़ा। इतना से चढ़ा। ये दुइ परानी इतना गालक जोर है, ये बाप के मारिए हमरे। हमका एक रोटी, कबो एक रोटी रखत रहन, कबो दुइ रोटी रखत है, वो हाथे में कहाँ लइके खाब? कबो फोन में बतउबो ना आवे बाबू तू। कहाँ प्लेट उलेट गंदा कइ देबे, के धोए? हम तो नौकरानी लागी है। चुप रहा तू, रोवा जिन, हम लिया चलो अपने घरे, बताया ना, लेकिन कबो कैसन करती हमरे साथे। हम कहे का बताई, तनी तनी बात सब। नहीं बतावे ना रहा, लेकिन टाइट रहा के रहा तो का। जौन अपने मन खोई गए यहाँ। अकेली यहाँ ना, बाड़ी यहाँ, ये ज्यादा है। कुछ ना जाने। जानता भैया। ये तोहार सेवा करे, प्रताप सेवा करिए, बिटिया सेवा करे, यही के सब तोहार बनवा, सब यही के दे। बिल्कुल जहाँ जहाँ मर्जी कहे तहाँ जहाँ। जब ना खवा तो जे तोहार सेवा करे वही के दे, और ना तो मैं आवे हमरे भैया के या, हमरे भैया के या, पतोहिया के या, तो फिर हमहू न पूछब। मनोज, ए जब बेटवा पतोहू को दे, तो बिल्कुल इनका दवाई लिया, जिन का कुछ किया। अरे, जानता भैया? हाँ। खाना ना दें, इनके तबीयत बहुत तेज खराब रही। हमारे बुखार रहा। क्या किया है? इंजेक्शन चार ठे लगाए, दवाई की, खाना पीना खाता, आराम जाए भा। बतावा, हमाइन करिए, तू है यार। अरे मामी। पगला ही गए हैं और कुछ ना। तो रुक जा, तब हम बताई, बहुत गरिया वाली भैया। जे कह दे दर्द भाई, वो गारी सुने हो। अरे नहीं भैया, पहले फोन लगवाए होता तो इतना होबे न करत। अरे आज हम 4-6 महीना से ही हमारे साथ ये सब करता हूँ। संकोचान कुछ बोलते हइये ना, सब वही फायदा उठावत चला जाता है। अरे इनका पठवत रह गया, चला जा, लेकिन छुट्टी ना लागत रही है बेरनी सरनी में। मनोज हमरे वही धर देहन सर सामान तनिक खोल के। सामान रख दिन गया, जा। हटावा यहाँ से, हटावा, हम कहे तोहार ना हो। अरे हम कहे कि हम कहे इधर बरे, तो हमको कहाँ तोहार का बा हियाँ? हमका एक हाथ रही हो। नहीं, ये लाई किया, ये बनाए, यहाँ का तो बनाए होते तो बहुत रे। ना खाई देती। हम सब, हम खरीद के भोए का सब अपने हाथ एक बनवाया, हमरे अबे सब हमरे नाव बा, इनके कुछ नहीं बा। तबो डरात है। अब तू रहा हियाँ, हम कुछ ना जानी। रहा भैया, देखित कैसे ना पूछती, भगावा इनका सबको मार। ए, हम निकाल देब घरे से इनका। भगावा, जहाँ बनाए हो जाए, भला बतावा। चला। नहीं है यार। साइड रहा बस। चला। हाँ, और हाँ, डंडवा। तनी इनका हिम्मत की बतावा। अरे भैया, हमका जल लिया जा। अरे अबे का? काहे डरात है, चला। तो बड़े डरात है। अरे भाई, मारन आप बाटे रे, इनका मार के गोड़ पर तोड़ दे, हम लठिया से मारा बाप। चल बड़की माई, आवा। आवा, तनके देखी बहुते दीदक चौक यहाँ। इहे मनोजुआ लइके अथई जात है हमारे घर। इहे नाश करत बा। ए सिखौते यहाँ। एक जनी आ रही, जैसे घोड़े चढ़ी बाटी, तोप लइके आए हैं, उड़ाए देंगे। तुरंते खड़ी नहीं भई, पानी ना पी, बड़ी माया है बाबू का। चली गई उन्हीं घरे, उनहू सीखे, जौन कम सीखे होए ना, और सीख ली। हम तो कहते हैं मनोजवा के मारा, जौन आधा मूड़े में बार है ना, एक पूरा मूड़े के बार झड़ जाए। इतना गुस्सा लागत ये है। पूरा सामान गांजे बा और उल्टा हम इनके चार चुतिया ही सुनावत है। मजा करता है, हमरे मोहारे तक लाए लाए सामान खड़ा कर दे हैं यहाँ दुनिया भरे का, न बहारत बनता है, न बटोरत बनता है, बे कहे हमाइन खराब हो। सिखाए पढ़ाए के सोचत हाँ, बस ऐसे भड़काए रही, लड़ाए रही, लड़ाई के जौना लई ली सब। जीव गया गया है। बबुओ ना समझत हाँ ना कुछ। का समझत हाँ बे, तो नहीं सबे नीक लागत हाँ बे, ना नीक लागत हाँ सबे। हिलाया बिल्कुल जिन। नहीं। हाँ। पूरा एकदम छठिया है यहाँ। उठ, अब घर हमार खाली करता है, हम तोका ना रहा देब। अबे सब हमरे नाव बा, घर दुआर खेत बारी सब हम तोका निकाल देब अब हम। पगला उगला गया है का? हम ना पगला नहीं, आप सही भाई, अबे तक हम पगला रहे। चला बुढ़ऊ, चला, भूत हम उतारी देब, जानता है कि नहीं? बोले जिन नहीं तो ये लपिया। बाबू देखा, दिमाग ना खराब करा। दिमाग, अबे हमार दिमाग खराब कर दे। हमार घर ही खाली करे भाई का भाई, हमार घर खाली करे। ये हमका ढकेली सा। हम ढकेले कि छुए, बस गिर पड़े यहाँ। छुए है ते। का करे जाए, वो परपंचवा करत है। हम कुछ भी होए, हम ना रहा देब तोका हम घरे में अपने। और सीधे तरह से निकरबे ठीक है, नहीं हम पुलिस बोलाउब। अब हमका तोर भरोसा नान, तोन्हन मार दउबे हमका खाए बिना, हम जानत ही। ए, तू घूम घूम करते रहे, आज हमका पहले। ए, पता का, काहे के खाना ना तू बाबू तू? खानवन का हम बहुत खियाई थे। बहुत खियाई थे। कभो सूख रोटी दे जाई ही रोवत बैठा रहा, कभो ना जाए, मेहर लिया के घूमे चला जाए, कपड़ा खरीदे चला जाए, बुखार से मरत रहे, एक पैसा के दवाई ये ना कहे। हम दवाई कीन हई लियाई, तो हमहिन बदमाश यही। अरे सिखाई दिए, तै का तोर धन लई गए, जौन सिखाई दिए। अरे बहुत छछंदा बबुआ है, जनबू ना। बोले जिन तै। पर है बच्चन थे। समझावा इनका। तू चुप रह, तू अपन घर दुआर देखा। अरे वो हाँ, ज्यादा टिपिर टिपिर जिन को, ठीक है नहीं? बहू कोई के बाप के साथ झगड़ा कर लू तू। तो नंद हो, नंद के तरह रहा। ये हमारे घर है, ए, बाबू, के मारत है? के मारत है? खाए के नहीं देबू। चुप रहा, हम बतावत ही। अब हम तोहका न रहा देब, निकल जाता है अब, निकल जो कहत है, निकल जाता है। बहुत कैले है, तो हमार लड़का है, तोरे बिना न जाने का का की हम ईटा पाथर ढोए, कितना हम बरत उपवास तोर महतारी तोरे बिना की था। चढ़ा गया बाटे, छोड़ावे, अबे रहा दे, रहा दे। नहीं, हम आज, आज। बोला लेकिन अब। हम कहत ही, तो न निकल जाबे हमार। नहीं, नहीं, वो नहीं कि सब आयब। हाँ, जा, जहाँ मन कहा जा। जा, जहाँ मन कहा जा। भौजी। हाँ, ले। भौजी, हम कहत ही, हम बियान इनका जब लिख देब हम सब। लिख दे। हम सब लिख देब, एक न देब हम तोका। हम कहत ही लिख दिया, जौन करे को तौन कह दे रहा है, लेकिन दुअरवा तो खाली करवावा, इन्हीं सबके कहे में तो चलता है। हाँ, दुअरवा रखे रहा, दुअरवा ना केस खाली तोर का बा हियाँ? ए, रवि बताओ। कुमार, होश में बोल्या, बता देत ही तोका हम। भाग जा ना भाई, ये लठिया छोड़ के मारा 20 लाठी तोका। हाँ। लगा के। तू ही ना गए मुँह ते यहाँ। हाथ लगा के दिखाते, हाथ लगा के दिखाते। अब हम बताउब तोका, अबे तक तो हमका का समझत रहे, हमार नातिया बा, हमार बिटिया बा। अब छोड़ा नाना, काहे बिना ठेले नाना की बतावा? ठेले ना यार, यहीं बरबरात रहे ने, हम कहे कि बैठा आवत है, काहे तुरंत ही। जानत हा उनके देह मुनाए बा, ठेलबे त गिर न जइहैं। ठेले नाही, बुखार टोवत रहे, बुखार में तो गिर बरबा। पहले बुखार टोवत रहे। का बात करबे तू? सबसे नाकिस ये बा। तोहरन कहे में चलता यहाँ। ये बा नाकिस। पहले सुना रहे। अरे अपने बाप के एक रोटी नहीं खवाए पावता, किसका आदमी है, चुल्लू भर पानी में डूब मर गया। तू चुप रहा, नहीं मारा मुड़े बार झड़ जाए, जानता है? ये कलूटी सबके हिस्सा, ये कलूटी। हम कहत ही न रहे अब हमरे घरे में। हम तो जान रहे भैया बहुत नीक रहे, लेकिन जब से एका पाई गए ना, तब से ना वही करे वही। ए, बदरे में लगावत हाँ। जा निकाल आपन सामान, हम कहत ही निकल हमरे घरे से। जा, जहाँ बनाए हो ले ले रहा। जा, जा। रहे, अभी रहे। अब जा। जा, जेका लिखत हो लिख दे, तो निकरब, बिना लिखे ना निकरब। निकर जे कहत है हम। हम ना लिखब। निकरबे कि नहीं? निकरबे कि नहीं कहत ही? बुढ़ाओ पगला। और जे कहत ही? और जे कहत ही? जानता कि नहीं? इनका मामला समझौबे कि नहीं? ए बाबा। ए बुढ़ऊ छठिया गया। ये देखा हो। मार खाए बिना लाग है। देखा नहीं मारा। ज्यादा तो तनी इनका देख लेते। जा निकल जा, हम कहते ये कर बाबू, जा, जा। काहे निकल जाए? अब एक काम न माना, अब एक काम न माना, अबे देखे का, देखे का। जब मारे ना तो ले जाए। हम ले जाब कि ना ले जाब, तोसी का मतलब? चार पलरी लाद दे ठोक के, जब जाबे तो। तोसी का मतलब? उनका समझावा मामा के बोले ना, ठीक है। अरे जेती कहे ना हियाँ से तो अपन समनवा निकाल। जा निकल हियाँ से, जल्दी जा। ना जा, ना जा, जल्दी जा। ना जा, कतौ ना जा। कैसे? हियाँ आवा। बहुत कलुटी, बहुत गुण के बा। बहुत गुण के बा के। हे देखा हो। बैठ जा, बैठ जा। कुछ ना। बैठ जा। अबे हम बहुत देख ली ना। बैठ जा, शांति रहा। हला लाठी। कुछ हटाया जी नहीं होता। शांति रहा। कुछ नहीं हटाया, सब ही रहे। अरे। पसीना से बूड़ गया है, होश नहीं। अरे राम। ये नाना पहले उकरे होता ना, तो इतना सब ना उकरे। का करन बिना केहू की हिम्मत ही क्या? अरे भैया, पहले इतना बोले होते, हम मार डालते, जहर दइ के मार डालते हमका। मारी ना तो जरूर तुम्हें तमकिया ना देखत तो वहाँ आए बाद। हाँ? कौनो देह में देर ना आया है। हे भगवान, अरे राम हो। पूरा टाइम कमी कम। तेरे मेहरबानी। अरे यार भैया, वो है मेहरारू बहुत नाकी से अरे राम। अरे हम तो सब देखत ही भाई। अरे राम। नहीं ज्यादा। वो सब नचावत के उसे नाचत आ रही। छोड़ दे, खाती कहाँ लग जाता है? बहुत दिमाग खराब बा, कुछ समझ तू है ये ना, माहौल देख के तो बात करे के चाही। देखत यहाँ प्रताप दीदी सब आए यहाँ, मान लो उनका लिख देहन तो इतने दिन बहुत बिगड़ ली हूँ, अब तनी धैर्य धरा। लिख दें तो लिख देंगे, का करी? कहाँ जाबू, रहबू कहाँ? मांगब खाब। मंगिया खइहैं, नैहरे वाले इतना उ ना यहाँ के चलब वहीं रहब तो कुछ दिन हमका खिया पियाई देइहैं। अभी तक यहीं से पठवत रहू सब कुछ हुआ। चुपचाप आपन गलती मान ल्या, आखिर कै दिन जीहैं वे? जै दिन हाँ, तै दिन सेवा करा उनके, समझू? देखत यहाँ मनोजवा के तमतमान बा कि लिखें जल्दी से लिखें। मान ला प्रतापे के लिख देहेन और प्रताप उनका लिख देहेन तो का करबू? हमका लागत है कि हम गलती कइ दीन, उस तो बुढ़ौनक बोलते रहे, सबके सामनवा जौन बोल दीन। सबके सामनवा ना बोले के रहा ना। हाँ, इहे गलती कइ दीन हम। गलती कइ दीन। चल के माफी मांगा। एकरे अलावा और कुछ माने के तो ना मन कहता है माफी वाफी। बाप है न माए, बियह के ला यहाँ। चलो ठीक है, चला। तू तनिक लगाम ढील कइ दे रहा ना, आज की दिन देख सोना पड़ता है। अरे बेटवा, हम कहे अब सुधर जाए, अब सुधर जाए, सब का बिना मार डावत रहे हमका। बाबू, लेकिन बोल ना पावत रहे, बाबू के अलावा बोली इनका सभी का। सीधा साधा है बाबा, ही मारा गए हटे। कोई फायदा उठावत है। अरे, ना चाहत हाँ कि घरे में हो, सब हंसा हुआ करें। अरे हम लेकिन वो दूसरे तो ना चाहत हाँ। अरे हम ना ही जानत रहे, इन्हन हमारी गत करी है। अरे मान गया, तो हम अपने दुआरे खड़न हो जाए, मनोज दवाई दर्पण कुछ नहीं। बाबूजी, हम कहत ही अब हम कतई न मारब, हमार जीव चला जाए, हमका मंजूर है। कहीं छोड़ के जाब, वहीं से ओपन करिए। हाँ भैया, तू रहबे तब तो हम इनका मार के हम गोड़वा हथवा तोड़ दे। उनका दो चार दिन में फिर आ जाब। हाँ। अरे राम हो। बहुत हो गया इनका सबे का। अरे का। बाबू, गलती हुई। हो गया तो गलती, हम जिन माने। अब तो का हम गलती हो गया। हट जा, छोड़ दे, कहत ही। अरे हम कहत ही, हटाओ ये कहत ही। बाबू, हमसे गलती हो गई, बात सुनो। गलती ना हुई। हट जा, कहत ही। नहीं बाबू, हम गलती ना हुई। दादी मनावा हमरे बाबू का। दादी मनावा, दादी कहा केहू है? दादी को चार गाली देती रहू। नया काम अध्याय सब शुरू करे यहाँ। भाई बोला जिन, भाग जा यहाँ से। देखावटी जिन करे समझ, जो खाए ना देत रहू बाप का हमरे। हाँ, अब रो मत। भाई धन लेके है तो। हाँ, भाई धन लेके बात तो ना। अब का भवा? अभी कवन नवा खेला करता है तू सबे? हम कौन खेला करते हैं बाबू? अब भों भों अरे तक ना जनान की गलती करता है कि ना? हमारे बाबा, हम गलती ना करूँ मैं। मगरमच्छ का आंसू कोनो चीज का होला, ये अच्छी बात है। हम तो हर दिन में ड्यूटी करत रहे, हमका तो कबो ना बताया नहीं। का बताई? जौन दिन की छुट्टी आए रहे, वही में इस तारीख की चाहिन भर। जवन पट्टी बांधी रही का? मेरा और का कर दिया? जवन ये कहत रही बेटवा, तू वह क्या? वह करत रहा तू। कबो बाप के दुख ना देखिया तू। हम अपन गलती मानत हई बाबू। अब हम कुछ न कहब। चला, नाटक करे कौनो जरूरत ना है, निकरा। अब जौन सब नाटक धक्का देता, कुछ में जहर दे देबे तू हमें। अब प्लान बना के आए हैं कि रउआ तो जौन लिखा था ना लिखी, चला उठा। दोनों भाई बहुत कला है। अब बेटी जौन कही है, जौन तू कहबा हुए होए। यार, इस रोवत तो हाँ। अबे तक का चिल्लात रही। कुछ ना प्रताप रही ही। नया कौनो चक्रव्यूह रचत है दोनों जने। हाँ, हाँ, रह के देख लेना के। काहे का अपने जाब घूमे? नहीं, अब हम सेवा करबे बाबू के। और का? अब कौनो कमी न होए देबे। पहले ये काम करे हो तू। हमसे गलती होइ गई दीदी। अब बाबू हरे राम हो, हरे राम हो। खड़ी हो उठा। खटियो बिछाए दे बैठिए। का खटियो खड़ी कइ दे? अरे खटियो। बाबूजी, हियाँ आवा तू। का करी? अब जैसे तू कहबू, तू हमरे बरे बहुत कहे आ जान ला, जौन तू बात कह देबू, हम तोहार बात मानब। बैठ जा। हम ना बैठ जा। चाही बैठो बाबू, हमार बैठो। परिवार उजर जाए। बाबा, बैठ जा। तोहका छापे है, हमार बेटवा दवाई, नाथ दवाई दन मत मंगाए दीन है, तब भी गरियावत रही। सिखाया, ये कहे, वही पिचाल करता, वही हम कौन पिचाल किन तो का कुछ ना, निकाली? तू जौन किहू हमरे बर बहुत अच्छा किहू। भैया के जौन ते कहू दवाई लाइ देन, खाए के पूछू, पानी दिहू, सब कुछ तू किहू। एक मारा हम कहत हई, ये हमरे बिट्टी आय, नाती आय बा, हम तोहसी कहत हई, तू जौन कहबू कहत, इनका सब एक माफ करी, न कहबू त ना करब हम। सुनो पहले, बिटिया आय बा, नाती आय बा, इनसे पूछा। हम तो परिवार कहीं नीक कहब तबो बेकार, हाँ। और बेकार कहब तो बेकार। देखा, हाँ? तू भले परिवार का हू। बड़ी हूँ। तू आज भी तोहका हम उतने मानी था, समझू? और तू शुरू से हमार बहुत देखभाल किहे, आ भले परिवार हऊ, कबो हमार तो तू मैं मैं ना भाई, ये नहीं, जौन निचवन पैदा हो, हाँ? ये नहीं सब कराए। तो निचवन से तो हारी यही। तो जैसे तू कहबू हम हाथ जोड़त ही, तू जौन कह देबू हम उहे मानब। खैर कौनो बात नहीं है, कई एक दाईं माफ कीन जात है प्रताप। हाँ, ना, एक दाईं माफ कीन जात है, एक दाईं माफ कर जा, हम ही। तो बताई तू, बैठ जा, आराम से बताई। कौनो दुख पड़े तो हमार मनोज हाँ, हम ही फोन कराओ। प्रताप हाँ फोन कर दे। हाँ, बिल्कुल। एक दाईं ईमानदारी करे, लेकिन इनका सवेरे नहाए तो नाश्ता, खाना, फिर 4 बजे इनका चाय, फिर संझा के इनका खाना, तीन टाइम जे देइहैं हमरे सामने, तब तो हम जाब नहाए के पानी भरे, इनकर कपड़ा धोवे। अरे हम सब करबे। हम कहत हई, हम दो रोटी खाई था। दो रोटी खा के 10 ठे खा, पेटवा कैसी ईमानदार क्यों ना है? पेटवा से ज्यादा न खा भाई। नहीं, पेट ईमानदार हो तो मनई ईमानदार ना हो। बतावा, ये सबे अपना पहले खा ले, जौन बचा रहा हमका निकारी के ना देत रहे। अपने हाथे जाई त कबो सूखे खाई त कबो जौन ते हमका अचार तक ना दे। तोहरे आग लागी है, तोहरे भार बरा है, ऐसे बुढ़ापा कहे के चाही? कहीं हुआँ बाप वाप रहन कि ना तोहरे? ससुर सास ऐसे कर दिया। तो कौनो बात ना है, एक दाईं माफ कर दे, हम ही मनोज हाँ। कौनो दुख दे देंगे तो प्रताप को फोन करके तुरंत बुलाओ। अरे वो बोलती यहाँ बोले, मामा के तो समझे के चाही कम से कम। मामा वो नहीं कि बुद्धिया में लकड़ी होई सवेरे खाए के यार ड्यूटी चला जात रहे। सुन ला। ढेर बात जिन बनावा मामा, हम सब जानता ही, ठीक है? हाँ। रात में लौट के आवत रहे। हमका जिन बतावा। तोका पूछे के ना चाहिए बाबू खाए या ना खाए यहाँ। अबे जिन झूठ बोला, जौन होई गया है, होई गया। अच्छा झूठ। हाँ। एक बात तोका आज बताइ देत ही, अब हमका डर ना है ना, अब हमरे नात यहाँ, बिट्टी यहाँ या भौजी यहाँ, अगर तू कुछ तनक्यो, अब अगर गलती किहा बेटवा, तोका हम बताइ देत ही, जान ले हमसे बुरा केउ ना, हम केहू पूछब ना, हम बेल्हा जाब सीधे प्रतापगढ़ में, इनका बुलाए कोई हम लिख देब। और एक चीज नहीं बाबू, हमसे पहले रहबे अब तू। और एक चीज पहले इनका खवाए जाए, ओकरे बाद दोनों प्राणी खाया। ठीक है। तू सब खात है कि ना, ओसी ना मतलब ओसी मतलब ना, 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 हमरे खाना पावे के चाहिए बस। चाहे खाया, चाहे उपासे रहा तू दुई प्राणी, ओसी मतलब नहीं। अब की अगर फोन जाए या कुछ होए, तो अब की भाई ठिकाए ना, बता देत ही। भाई कपड़ा है, पसीना नहीं जाए, लिखा ले है। हाँ, तो लिखा के मनोज के दे दे है। गुजारा ना होए, ये बता दे। ये तोहर गुजारा ना होए, तो तू सब बेच जाए, जाए लकड़ी बीने। अरे कम से कम होए ना, वहाँ तोहका समझे के चाही। अरे कम से कम अरे, ए, मुँह करत ना, बाबुए हमरे शादी कराएन इनका। आई मारा लीपब शुरू कर दे हैं यहाँ। ये तरह ना जान रहे के तरह बोल देंगे। भैया, हमका एक ढी कथरी ना देते, निकरारी खटिया पर हम सोई था। बतावा। चल, हम कथरी पहुँचवाई दे। अरे बाबा, ये जौन करिए ना, और जौन कथरी रखी रही, इनके आल औलाद होई ना, तो यही तरह तुहू भुगबे, जैसे अपने बाबू ओकर धरे है सब सिरज के। और तो हो गया है, गच पर ये माइक धरी रहे, जैसे इनका गच करता है, वैसे तोहरू गच होई। तू कौन चक्कर में है? ओकर केहू चिंता है ना, अब वहीं देख। सार सड़ुआई ना जा, गठरी बांध बांध दे। और का? अब बकरी भा, हाँ, बोल ना नसकतिया। जा ले आ, बाबू कुछ बना लेंगे। खड़ी हो गला खतिया मुँह अबे। पहले कथरी लाके बिछावे पर। हाँ। बक्सा भर के धरी है कथरी, देख ना एक कथरी। अरे भाई, अपने नात बात में रखे हैं कि इनके भी रखे हैं? हरे राम। ले बिछा दे। बाबू खाना ले आई? नाही, अबे हम दवाई खाए हैं, मनोज दवाई दे रहे हैं। अबे हम आराम करबे, ओकरे बाद खाबे। रोटी खा ले। अब एको न खाब, अबे भूख ना है ना। बैठो, बैठो। चलो, भूख लगे बताओ। हरे राम। माई, चला घरे। चल। चली नाना। हाँ? रावे अब होई, ई कहाँ लइ जाता है? अरे, अपने घर ले जा, देउ का करे? अरे रखा यार, तू फालतू। तो तोहार भूल गरुआत है, अब तक ना ले जा देता। रह दे। अरे, तोरे में रखा है, कहाँ? भूल गरुआत है। ए मनोज। रह दे, रह दे। हाँ बाबा। कहाँ लइ जाता है? बाबा, हम कहे अपने घरे दुआरे लइ जाइए का सामान। मारे रहा, कहाँ बा? तोरे जगह कहाँ बा? रह दे। रह दे, यहीं पर का दुआर वखिया जाता है, काहे न काहे? जा, जा। रह दे। माई चला। चली भी बाबू। हाँ? चली? रहबे न भैया। ना, ना, बहुत काम है, अब ये धन वनवा लगा ले, तो आओ फिर रात दो चार दिन। अरे तो रह जा, दो चार दिन रह जा यहीं, ओकरे बाद चला जाया। नहीं। कहा था ये? कहा था भैया? हाँ, ना, ना। दू ठे कटहर ले जाते। कटहर उटहर अब आओ, इकट्ठा लइ जा, पाकी ज्यादा तब तक एक आध दाम दे। हमार बेरनिया चल के देख ले, ठीक है कि नहीं? चला अब आओ के देखब, हम आपन देखिए भाई तो है। अरे राम हो। चला ये भैया, गाँव लेके आए हल, बुलान रहे बहुत। रहबू ना बिट्टी? नहीं बाबू। मामा फिर आओ, लेकिन हम फोन करत रहा बीच में। जानता है, अपने बात पर है, बहुत खराब लागत, ये मान चला, हाँ। हे राम हो। फोन कई के रोवे लागे, मान चला। चला अम्मा, फिर आ चली। हाँ। ठीक है भैया, जा फिर चला जा, खुशी रहा भैया। अब फोन हम करब। जा, चली जा। चुप रहा। चुप रहा, रोवा जी। चुप रहा, मामा फोन करे, कौनो दिक्कत हो, हाँ भैया मनोज उनसे करवाया। तू सबे हाल खबर ना लेते, केहू जाने। अरे, का एक जानत रहे, इनका भैया के जानत रहे, बहुत नहीं कहा, लेकिन अब जान गए ही ना, चलो। चला फोन कर। नहीं, नहीं, अब कोनो चलो, ठीक है भैया। चुप रहा, लगा के पंखा, गर्म का बहुत। पंखा लगा के जब बरंडा में पहुड़ावा। हाँ, बरमदो में रहबे करत है। नहीं, हवा लागत है। ठीक है भैया, चलो। लेटा। अरे राम। मामा सही यहाँ। मामा सही यहाँ, लेकिन वही जो तेरे मामी है। नहीं, कहे से खराब। वही सब लगे हैं। जितनी ऊंची मिर्ची यहाँ ना। चल।